पूजा हो। यार ना। हाँ, बोला। पूजा हो। हम ना जानत रहे भाई, तोरे टाइफाइड जैसी इतनी भयंकर बीमारी होई जाई। अरे, तो का हम जानत रहे का? हम ई कहत हई, अब डॉक्टर तोहे इतनी हार्ड हार्ड दवाई दे देहन। हाँ। और तोहे बेड रेस्ट बोल देहन करे के। सही कहत है। हमरे एक बात ई ना समझ में आवत बा, अब खाना पीना के बनाई, हमें के खियाई और कैसे हम ड्यूटी पानी करब? कुछ समझी में ना आवत बा। और जानत हऊ, हमरे कुछ अइबे कइबे ना करत, कबहूँ रोटी पानी बनाए ना है। सही कहत है, एक बात कही, अगर बुरा ना माना तब। अरे, कौनो बात तोहार आज तक बुरा मान है कि आजे बुरा मानब, बतावा। हमरे छोटकी बहिनिया के ना लियाए आऊ त, बहुत अच्छी लड़की हौ। अच्छा। और बहुत मेहनत भी करत है, एकदम मेहनती, जवन कहबा तवन गोबर हिल्ला कुल करी। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब संस्कारी लड़की हौ। एकदम संस्कारी भी, सीधी बा, अच्छी भी बा, बहुत मेहनत करत है, एकरे बदे कहत है। तो हम ई कहत है, यही हाथे गोड़े जाई तब तोरे बहिनिया के लियाउ आई। जा तू लियाए आवा, हम चलत है घर में, तब तक कुछ बनावत है, देखत है नहीं तो। बनावत जिन तू, हम जात है लियाए के आइबो, नहीं बनाई ही, खाली फोन कइ दे, तैयार रहैं। चला अच्छा, ठीक। ठीक हो, हम निकरत है। ठीक बा, जा तू, हम जात है। जा, फोन कइ दे ताकि तैयार रहे। ठीक बा, ठीक बा। फोनवा लगाए दे, पहुँचत होइहैं, अब चिल्लाबो करिहैं। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बहिनी, का होत बा? कुछ नहीं दीदी, या काम उम करत लिए, खाना वाना बनावत रहे। हे बहिनी। हाँ दीदी। तहार पेपरवा होई गे? हाँ दीदी, हमार पेपर हो गया। हे बहिनी, हमार बहुत तबीयत खराब बा जानू, तोहरे जीजा के भेजे है, तैयार होइके बैठी रह, जैसे जाए वैसे चली आऊ तू बिट्टी। अच्छा, चला ठीक बा, तब हम तैयार होत ही, आवत ही। एकदम फटाक से तैयार होइया जानू, पहुँचत होइहन तुरंते, हमें छोड़ के गएन है। ठीक बा दीदी, हम आवत ही। ठीक हो बिट्टी, रखत है। ठीक बा। चला, हमार बहिनी आई गई बेचारी, तनी बनाई खियाई, हमहू के आराम मिले। कहो जीजा। का हो? तहार कपड़ा बड़ी नीक लागत है। बड़ा नीक लागत है? हाँ। और हम? तोहू नीक लागत है। अच्छा। चला, नीक लागत है, नीक लागत है, घरे आई गयो, उतरा। देखा, तोरे दीदी के तबीयत खराब बा, अच्छी तरीके से देख रेख करा। चला, ठीक बा। हम आ गल ही, अब ना कोनो टेंशन ना है, ठीक? चला, ठीक। तोहरो देखभाल करब, दीदियो का। अच्छा, अच्छा, चला। पा लगी। आ गयो बिटिया? हाँ मम्मी, आ गए। और हालचाल बताओ, तबीयत कैसन बा? हमार तबीयत ठीक है बिटिया। और बताओ, तोहार मम्मी वम्मी कैसे हैं? सब बढ़िया हैं। अच्छा, अच्छा। हाँ, और बताओ, का होत जात है? ये भराई सिंचाई होत बिटिया, और का हो जना, तोहरे दीदी के तबीयत ठीक ना रही, आई गयो, इतना ही हम खुशी बहुत बाटी है। हाँ, दीदी फोन लगाए कहे हैं कि बिट्टी चला आवा। अच्छा, अच्छा। तो हम चले आए। हाँ, हाँ, भले चली आऊ। तनकी संभार द अपने दीदी के बहिनी, इतना उनके जान लू कि एकदम खून नाई रह गे बाटे। हाँ, उ देखत ही हालत उनकर बहुत ज्यादा खराब है। हाँ, बहुत खराब बा। अच्छा, चला पानी वानी पी ले घरे। हाँ, चला। ठीक बा। दीदी, ए दीदी। का बिट्टी? हम आ गए, पा लगी। खुश रहा बिट्टी, बैठा। और हालचाल बतावा? बस ये तबीयत खराब रहता है, जीजा लिया के आए ना? हाँ, हाँ, जीजा लिया के आए हैं। पानी उनी पी बिट्टी? हाँ दीदी, पानी उनी पी ले है। अच्छा, अच्छा। दीदी, तू तनको टेंशन मत ला, अब हम आ गए हैं ना, तोहे कौनो दुख तकलीफ ना होई, हम सब संभाल लेब दीदी, तू तनको टेंशन मत लिहा, ठीक है? बहिनी, तोहरे पे ही भरोसे रहा, तब तोहे बुलाए तोहरे जीजा से कहीं। हाँ, तो बस तू अब खाए पिए पर ध्यान दा, हम कुल संभाल लेब, ठीक ना? हाँ बेटी। ठीक बा, तो हम चलती अब कुछ खाना ना बनाई, खाना ना बना होई ना? नहीं बेटी, बनत ना है, जा किचन में बनाए ला। चला ठीक बा। ठीक बा बेटी, जा। अरे राम, मुड़वा बहुत पिरात बा। दुइ दिना बिदा हमार सड़ुआइन आइ बा, का ओके काम धंधा करवाई, जवन कुछ होए हमहीं कइ लेई हो, नाहीं त जाए के घरे कही हमार जीजा हमें खूब खटाएन। जाए जवन कुछ होए हमहीं कइ धइ लेब, ओके परेशान न कर। हे जीजा, ई का करत हुआ तू? दा बर्तन हम धोई। पागल है का तू? का मतलब पागल? पागल मतलब इतना दिन बाद तू आया है, चल बा, बर्तन धोइबा। अरे जीजा। पागल है तू, खाली खाना खा कर। हमरे रहते ही तू बर्तन धोइबा, ऐसन हो ही ना सकत है। हम बर्तन धोती, तू जाके बैठा, ठीक है? हम 2 दिन खाती नहीं, चाहे 4 दिन खाती नहीं, हम तो करे बिदा आई ना। अब तू करबा हमरे रहते हुए, ऐसा ना होई। जा तू बैठा, हम चाय लेके आवत ही, ठीक है? हम केथा बदे है, हम धोई। हमार सड़ुआइन कितनी अच्छी बा हो। हाँ जीजा, तू जा। जात। ठीक बा। जीजा कितना नीक लागत है, दीदी से सुंदर। हाँ, जीजू हमार एकदम कमाल का हैं। कुल त कुल हमरे जीजा का फेस कटिंग बहुत अच्छा लागत है। हमरे दीदी लाग थोड़ी है, पता ना कैसे मोटकी से बियाह हो। अइसन पति हमें मिले के चाहत रहे भगवान, लेकिन अब इनका सदिया ना भला, कौनो बात ना होगा। और इतना अच्छा ख्याल रखत हैं दीदी का, काश भगवान अइसन हमहू मिला। चली जल्दी बगन, जीजा की सेवा में लग जाई, दीदी की सेवा में बाद में लगा। सोनम लइके गई न बर्तन, पता न कहाँ अबहिन तक धोते हैं। ए सोनम, बिट्टी। हाँ दीदी। का बहिनी, बर्तन धोआइ गे? हाँ दीदी, बर्तन धो देहे। और कुल काम होइ गे? हाँ, कुल काम हो गा। जा खाना ना खाए ला तू। ठीक बा। जा। ठीक बा। जा खाना ना खाए के, तनी जा तू खेते में से साग खोटे लऊ तू। साग? हाँ, डॉक्टर हमें बताहन हरियर साग ओग खाए के लायक, बनाए ना आवा तो बथुआ उथुआ खोट ला। ठीक बा, हम जाती खोट के लियावत ही। ठीक हो। ठीक बा। खाना खा भए, चली खेते में साग खोटे आई। आज दीदी बोले हैं हरियर हरियर सब्जी खाए के बा। जीजा कहाँ गए हैं? जीजा रहता खेते में तो और मजा आवत। खेते में आ गए, चली साग खोट लेही दीदी बिदा। कहत चूड़ी हमार, कहे का कंगनवा, सुना ए सजनवा, आजा हमरे अंगनवा। कहत चूड़ी, अरे, के हा? अरे जीजा तू? अरे सड़ुआइन हो। हाँ जीजा। एकदम कोयल के नाय गावत हो यार, मजा आए गे सुन के। सही में जीजा? हाँ। जीजा तू कहाँ गए रहा? बस एहरे ओहरे तोहई देखत रहे, हम कहे बाहरे कब निकलबू। देखत है जब से दीदी के लेके परेशान हो, इतना दिन बाद मिली हो, लेकिन तो कुछ समझ में ना आवत बा। अरे जीजा, ऐसे काहे कहा था? हम तो ससुरारी में जा तो करे, स्कूले गए सोनमुआ, स्कूले गई बा। आज कैसे आया हो चार दिन बिदे, तो बोलत बू बतिएबू न, उहे दीदी, उहे दीदी लेके परेशान हो। हम दीदी के लेके परेशान ना आई, हम तोहे देखा, तू केहरो देखैता ना है। दौड़ छत्ते पर गए, दौड़ घरे में, किचन में गए, नहीं रहा जब चाय बनावत रहे, फिर चाय लेके आया, नहीं रहा उहाँ। सड़ुआइन हो, एक बात बोली? बोला जा। एकदम तू ना नागिन लागत हूँ, नागिन, जहर जैसे। नागिन लागत है? वो कैसे जीजा? एकदम इतनी मस्त लागत हो, का बताई, अंदरवा से कही ना पावत है कुछ। जीजा हमार का खात हो? कुछ ना जीजा, का खाई? नाही, कुछ जरूर खात हो जौने में ना कुछ अलग। ये सब तोहर प्यार है ना, यही से। अच्छा, यही कोटिया अपने भैया सऊदी से मंगाए हो का? का जीजा इतना जल्दी भुला गईला? का हो? ई कोटिया तोही ना भिजवाए रहा दीदी से हमरे। ओ, अबहीं तक चलत है? और का, जौन नीचे से ऊपर से जौन पहिनत ही ना, सिर्फ तोहरा देवा हा कुल। एक बात सोचत रहे ना। हाँ जीजा। कि तोहें चलित ना, घुमाए देइत का, तो का घूमबो कि ना हमरे साथे? उहे सोचत रहे हम। हाँ। हाँ। बताई कैसे? रील बनी मंदिर के गेट पा जीजा, चौमिन चाट के प्लेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चला हमके घुमा दा बुलेट पा जीजा। तब? एकदम पक्का घुमाइब तोहें, और जानते हो ना, बनारस वाला, शिव सागर वाला रसगुल्लवा खियाइब। हाँ जीजा। हाँ दीदी। अरे तू बथुआ खोटत खोटत कहो, तू का करते हो इहाँ? अरे पूजा, हम कहे तनिके ना, जल्दी जल्दी खोटवाई लेई, कब तक सड़ुआइन परेशान होइहीं। हाँ दीदी, आए हैं जीजा, अब हैं अइबे की ना हैं। जा, अच्छा तू जा, कब्बो खेते में देखाना ना, आज खेते में आए हैं। नाही पगला तू का, तू पागल जिन हो कर, हम कहे तनिके जल्दी खोटवाई ली। तू बीमार हो, चली आऊ, यहाँ कौन जरूरी तोहें आवे की? हम सोचे हमार बहिन अकेले गए बारी, पड़ोसी वाले के अब्बे कुछ कहा, एकरे बिदा आए हैं, देखे बिदा, और का? हम जात। ठीक है जी। का बे बिट्टी? कुछ ना दीदी, कुछ ना। का हमेशा जीजा के ताकत रहत हूँ? का भइल? गाँव देश कहीं एकदम समझदारी ना हो, तनको दिमाग ना हो। का गाँव देश कहीं, आखिर जीजा साली है तो का हो गए? इहे तो तू ना समझतू बिट्टी। अबे जे देखी कही जीजवा के लइके चफनी बा, हम कुछ ना बोलत है, एकर का मतलब है? हाँ? अब उन्हें खेते में बोलाए लू, आए रहन अपने खेते में बोलाए रहू। हम काहे बोलाओ जी, आए रहे। अच्छा, जाए दा, कोनो बात ना, खोट ला सगवा, और लेकिन ज्यादा लगे लगे मत रहा कर, अच्छी बात ना हो। ठीक बा। हाँ। ठीक बा, चला हम आवत ही खोट के। चला, आज के बाद जीजा के लगे रहू मत। दिल धड़कता केहू के प्यार में, दिल धड़कता केहू के प्यार में, दिल धड़कता केहू के प्यार में। ई खेतवा में कवन जींस टॉप वाली बा हो, कुछ समझ में ना आवत बा। चली तनिका बसंतुआ से पूछी त, तब जाए के हमें समझ में आए। साग खोट भय, चली घरे, दीदी हमार इंतजार करत हैं। काटी होइए? हाँ, देखा हो गया। हाँ, लइ जाए के रख के और जीजा कपड़ा ओके धोए ना आवे तो लाइक नली पे। ठीक बा। का हो बसंतू भैया? और भैया, ढेर दिन बाद देखाना है, का हाल चाल बा? हाल चाल भैया कुल ठीके बाटे, आपन बतावा। हमार का हाल चाल भैया, हमार मेहरारू के बड़ा तेज तबीयत खराब बा। अरे, तो हम कहे कि मेहमान आइब का तोहरे घरा के हो? हाँ, उहे सड़ुआइनिया के अपने बोलाए है ना, तनिका सेवा पानी करे बिदा ना, जानत है मेहरारू हमार उठ बैठ ना पावत। चला, समझ, अच्छा, ये हम सोचता रहे हो, तोहार सड़ुआइन हन का? अब समझ गए, मतलब सड़ुआइनिए हन तो। हाँ, हाँ, बैठा भैया, पानी वानी मंगावत है। तू राहे पानी वानी भैया चक्कर में पिया, हम पानी वानी पी ले, परेशान जिन होवा। नाही भैया, हमरे दुआरे आए तो हम पानी मंगावत है। रुका भैया, हम पानी लेके आवत नहीं है। भैया, पानी चक्कर जिन पर, हम चलते पी लेत है। अरे भैया, पगलान, अरे पगलान है का यार? अरे तू बैठा, हम पानी लेके आवत है ना, चला बैठा। अरे हमरे घरे कितना दिन बाद आया तू, पानी पिए बिदा। मलकिन, पानी लेके आवा। अरे हे, अरे यार तू इतना समझदार ना है, पगलान है का? तो हम पानी लेके आवत हैं, चला बैठा। मलकिनिया, पानी लेके आओ। ए मलकिन। भैया तू फालतू में परेशान है, हम पी लेत हई। अरे यार तू मार खाए पे लाग है का एकदम? का भे? चला, चला पानी पिया। बैठा राजू, तू एकदम पगलात है। रुका, हम खुदे पानी लेके आवत है। भैया तू राहे दा। का हो सड़ुआइन? का हो, तू क्या है? अरे भैया के हम बगलवा ही खाई, भैया के दोस्त। और ठीक बाटू? हम तो ठीक बाड़ी, हम का जानते कि तू भैया का दोस्त है, केकर दोस्त है, कौन? ये पानी पिए आए रहे। पी ला। कोट वोट बड़ा बढ़िया पहरे हो, तो आज इज्जत है न का? ई ना, बड़ा तुम्हार कोट पूछत है, का मतलब से? चला अच्छा हटा सड़ुआइन, पनिया पी ले। पी ला। पनिया बड़ा ठंडा बा यार, पियब सर्दी पकड़ ले। ई ना, तब गरम करी का? नहीं, गरम करे के चक्कर है, सड़ुआइन। हाँ। एक बात कही? का बोला? कोटिया बड़ा नीक पहरे हो। हे, का? ई पहले बताओ, तोहर इरादा का हउआ? बड़ा हमार कोटिया निहारत है। तो हमार इरादा कौनो गड़बड़ थोड़ी है, तोहार तनी कोटिया ये देखत रहे, जौन होई पहरे हो, बड़ा अच्छा लागत हमें, बड़ा नीक लागत है। तो हाथ कैसन तू इधर उधर लगावत है? हाथ कहाँ लगावत है, खाली बतावत है ना, अच्छी लागत हऊ। बहुत नीक हऊ तू। अच्छा, बड़ा हमार तारीफ करत है, केथा बदे? कौनो बात ना हो, कि हम भैया के सड़ुआइन, त हमरो सड़ुआइन। सड़ुआइन, हाँ? तोहार बरवा जैसे बड़ा रेशम, बड़ा नीक लागत बा हो। नदी गाड़ो। अरे, कैसे कलरवा पकड़ा था हमार तू? तू हमार बाल कैसे छुआ? तोर हिम्मत कैसे भला कि तू हमार हाथ लगाए? अरे, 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 भैया, अरे, ना आया है? अरे, ना आया है? अरे, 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 अरे। ए जीजा हो। हाँ? ई ना मुँह फुकौना नदी गाड़ो दहजरा के नाती ना, हाँ? आए के हमके मटकियावत है। कहत है कि अरे, हमार देखा था भैया, देखा था, सम्हारा, देखा था, हमारा से देखा। बालवा सी नीक लागत है। पानी बैठा रहे पिए भी ना। अरे, तो हम कौन गलती ना करे, पानी पियत रहे भाई, इतने मारे लागे। अरे, हम पानी मंगावत रहे, ना मंगावत रहे? अरे, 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 पानी मंगावत रहे, ना मारा मुँह फुकौना के। और मारा, अरे, और मारा। काहे तू मारत है? काहे मारत है? आज हमरे घरे जी ना आते। अच्छा, ठीक भैया, आज बात तो रिश्ता खत्म। ठीक भैया, हम जाते हैं। हट, जाते हैं। मारा उठ। रुका, रुका, नदी गाड़ो। आवत है, हम तोर खबर लेहिला। जब से तू आए हो ना, तब से सरवा फेरा डालत है। ती ना जानत है, गुड़ देखत ना चूटा लग जाना। चला भाग, चला, तू यहीं जिन रहा करत है, हमरे बहुत धकधकाए लाग मार। चला, आवा सड़ुआइन, आज तो से रिश्ता हमार खत्म। ए जीजा। का? ई पहिले बतावा। हाँ। तू हमें कबो हाथ लगा के ना छुए। हाँ। अउ मोटका भैंसवा आज हमें कैसे हाथ लगा देहस? उहै सोचत है सड़ुआइन, इतनी निक हमार सड़ुआइन हम कब्भौ ना छुए आज तक। हाँ। हाँ। अउ भैंसवा आ अगर लौक जिहन दुआरी पर तो उनके झाड़ू झाड़ू मार के पीट के भगाई। हे जीजा हो। हाँ, बोला। एक बात कही? बोला। का जाने बुरा मान जी बता। पागल है का? तोहार कबो बात बुरा माने है? जौन कहू कुल पूर करे है कि ना तोहार? ए जीजा हो। हाँ। देखा दीदी का तबियत तबियत सही होई नहीं, ठीक? और दीदी वैसे ही रही, ठीक है? ओके आज से ना ही बीमारी है, कितना दिन से बीमारी है, हम जानत रहे, ठीक है? अच्छा, का भा बा? अरे, बहुत पुराना रोग हउआ। हाँ। आ एक काम करा, तू हमसे शादी कर ला, आ दीदी के छोड़ा, ठीक है? अरे सड़ुआइन, अइसन बात बोल दू ना, एकदम तोरे दिल आइ गे। हम तो बहुत दिन से सोचत। हे भैया, हे। तनी फरसा चाहत रहा भैया। फरसा चाहता? फरसा भैया, इस समय हमार खाली ना बा, बाद में आया, ठीक हो? जा, हटा, जा जल्दी। ठीक भैया। अरे सड़ुआइन, बतावा। ई कैसे तोरे ख्याल रहा? ई तो खाली हमरे अंदर ख्याल रहा। तोहरे अंदर ख्याल, लेकिन हमरहू अंदर ख्याल रहा ना। हमहू सोचत रहली जीजा से बतिया कहीं, काहे से जे हमहू सोचत रहिए, धाय धाय बेराम होत, धाय धाय बेराम होत। अरे जीजा, हम तो खुल के बोलत हई ना। हाँ सड़ुआइन, सच में खुल के बोलत हो। हाँ। लेकिन सड़ुआइन, बीमरिया तू बताऊ ना का हो? ओकरे दिल में छेद हा, ओकर कहीं इलाजा ना हा। अरे मोरी माई रे माई, हे सड़ुआइन, तब सच्ची में शादी हमसे करबू ना? हाँ जीजा, ऐसे ही थोड़ा तोहार जिंदगी बर्बाद होखे देब हम। तब का कही जाई, कैसे बताई ओसे कि हम तोसे तलाक ले चाहत हई? जाके कह दा ना कि हम तोसे तलाक ले जात ही। ना, चला हमन शादी कर लें जा, फिर ओकर बाद तब हो नहीं, नहीं सड़ुआइन, पहले मोके जनाई ओकरे बाद। तो जाके कहा। आवा चला, आवा चला। ठीक है, एक दिन बतिया, चला। ठीक है। सोनमवा जहाँ जात है, वहीं रह जात है। काम से ज्यादा तो मोके हेरत है, परेशान रहित है, दिमाग एकदम खराब बा। ए भौजी, हे। का हो? एक ही बात कही, बुरा न मनबू? अरे बोला। आज सुबेरवा हम तोरे घर फरसा आने आए रहे। तब पाया कि नाहीं? देखे भैया और सड़ुआइनिया दुनू मिला बैठ के जवन जवन बात बतियावत रहेन। अब का बताई भौजी, ऐसन ऐसन बात बतियावत रहेन न, हमरे मुँह से बताए ना सकी, तू भौजाई है। जाता इहाँ से आए हमार घर गोड़े, तुहूँ गजब है, पता न का का बक्कत है आए के। अब भौजी तू ना विश्वास करबू तब भोगबू तब। का विश्वास करी? हमार बहिन, हम जानत हई, हम अपने आदमी के जानत हई ना कैसन बा। तू के होत है आए कहे वाला? चला भौजी, हम तोरे भलाई बिना कहत रहे, अब तोहरे जौन समझ में आवे उहे करू। हाँ, ठीक हो जा, आज के बाद ऐसे कहा मत। बड़ा आयन मुँह उठाए के चला आयन कहे, इतना सही हमार आदमी बा, इतना सही हमार बहिन बा, बड़ा आयन। सड़ुआइन, जान गे, तू कितना हमें ख्याल करत हो, अपना अकेले अकेले खात हो। अब है तोहे याद कर दली है कि जीजा आइल त खा लेता खाना। और हम तू रहबे ना करा, भूख लाग रहा, हम इहे कहत रहे। तब जीजा खियाई? खियावा, खियावा। ठीक बा। खियावा। ला। अरे, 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 ई का करत रे गोड़निया? और तू हो टोपियाऊ, तू का करत है? तबे आए को हमसे कहते रह, तोहरा ना पकड़ के ऐसे लखन में तो घुटवा, घुटवा गाई दम ना, उठा। क्यों रे? और तू का हाँ? का सड़ुआइनिया? खाना। अरे, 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 ए! काहे मारत है रे? का हो? काहे मारत है तै? काहे ना मारी? ई कैसन खाना खियावत हो अपने हाथे? खाना खियावत रही कि ओमे माछी गिरे रहा और ये ढकेलत रही? हमें टोपिया पे उचार ले बताए थे। बहुत नाटक करत जात है। और तू माई, तोहे के थबी ए, मेरे सड़ुआइन हाथ जिन लगाओ, मैं बोल। हथवा तोड़ दे, बताए थे। तू बहुत बर्दाश्त करत ही। का करबू? का उखड़बू? पहले खाए नहीं खा तो बतावत हूँ। खाना ना खाए हो, चलो छोड़ा। ए! सड़ुआइन हाथ जिन लगाओ, पहले बताइ देत हई। तार मार के लोला फोड़ दे बाबा, चुप हो जाया। हम का करे है, हाँ? सड़ुआइन तू खा, हाँ। देखत हई हम तोहार हई बॉडी रक्षक। चला। बॉडी रक्षक बना? हाँ, हम बॉडी गार्ड है। चला, खा सड़ुआइन देखी। टंगिया पकड़ कैसे? अरे, अरे! बताए थे। हमसे ज्यादा ना लगावा, पहले बताइ देत हई, पुजारी बनाइ दे मार के। खाना खाए के बाद तुरंत अपन पार्सल पूरा पैक वैक करके निकल यहाँ से। नहीं, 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 रहे दे। उड़ा दे हमें से मारे, तै निकल यहाँ से, चल। अरे, हमें कितना फायदा बा? का फायदा बा? एकदम टाइम टाइम पे खाना पीना देत बा तो हम मजा बा। खाना बनाई दे। नहीं, सड़ुआइन हमार ना जाए। जाए फिर स्कूल उस्कूल खुले सड़ुआइन तब जाओ। हाँ, अब ओकर माई से हम बतियाए भाई, कैसे एक महीना और रहे। मनई ना, कपड़ा अपन पैक कर और निकल यहाँ से। का तू जानत है रे? काहे ऐसन ते बोलत है? खेते में का करे गए रहा? अरे। कुर्सी बैठ का बतियावत जात रहा? पगलान है का एकदम? कहाँ कुर्सी? हमें आए के पंकजवा कुल बताए से। उ फरसो जो मंगाए रहा? हाँ। पंकजवा जानत हो घर गोड़ना हव। कुछ ना गोड़ना हव, ओकर बात सही अपने आँखी कहीं देख लिए तू लोग के। ई पंकजवा के है जीजा? ई पता न कौन हव, हमहू ना जाने। जीजा के माई बहुत बोला। ए! बहुत बोला। हमहू लगाए दे बा का थई, सड़ुआइन कमर छू। बर्दाश्त करत ही। हाँ। अबे बताओ तो रुका रहा। इज्जत से खाए के पैक कर, हम तोर झोला वाला पैक करत हई। अब तो हम बता दी, हट जा मनई। सड़ुआइन, तू दबाए खा, जैसे जिए के वैसे जिए, हम हई ना, हमार घरे में चलत है। का तोहार चलत बा? और ते बता, त हम्मे से मारे आ रही कि अन्य से मारे आ रही? का अबहिन तू बोल के गऊ है, अबहिन खाना खाए ना बा, फिर चढ़े आ गई कपारे पे हमरे। कपड़ा पैक कर, निकर। ना निकलब, हम जइबा ना करब, हम यहीं रहब। ते हमार सेवा पानी करे आई किनकर? हम सबकर करे आई। नाही, हमें ना चाही तोर सेवा। हम ना करब, हम इनहीं के लगे रहब। जो अरे, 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 कैसे इनकर लगे? का भा? अरे, अरे, मत कर, तू अपन काम देख, हम अब तक अब इनके छोड़ के जाइब नहीं। सोच लिए। अरे हमरी माई रे। माई चाहे बाऊ करा, हम ना रहब। हम सोचा कि हमके भेजा तू ना, तो हम जाइब नहीं। अरे, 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 ए! ते अरे हम्मे संभारे, हमरे आदमी के संभारे, ई कौन बात है रे? हाँ, हाँ, छोड़ा ले। अरे, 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 अरे। अब मसक देब हम। ए! ना हम बताई। आए हो रोटी प लात मारे हमरा, हाँ? आए हो बहिन भाई, आओ हमार सौतीन बन मोर माई रे माई। हाँ? सौतीन ना भाई, तो हम जा ना सकत है। सड़ुआइन तू भाग चल तुनका। ना भाग, भाग। ना गाड़ी इनका पहले हम कपड़ा पैक करी तो बताइए बे। छोड़, हम ना जाई। चल, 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 हमार घर, हमार घर, हमार घर उजाड़े आए हैं कुलछनियो, पकड़। घर हम बिगाड़े नहीं, हम ना जाइबे। हमार घर। ठेलत है रे? तू हट आया, हट आया, बता, पकड़, पकड़। कहाँ ठेलत है? चल, बोरा बिस्तरा ना जाए, ना जाए। जाए उ। ना जाए। नदीगाड़ू, तू जा मत, यहाँ आवा तू। तू चला घरे में। ना जाए। ए जीजा, चला। उ जाए, अकेले चली जाए, उ ना जाए। उ ना लिया ना जाए। ना लिया जाए, खो तो, हाँ, तू जा। काहे निकल। का बोलत है? का नाम का फुकत है? चल, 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 चल। हाँ, जाए। बस, जाए। तू कैसन बोलत है? तू कैसन बोलत है, हाँ? चल, निकल त। हम जात हई। आ रहिन, आ रहिन दीदी के संभारे। और हमरी माई रे, आवा। ई मोटको हम मारा था। भाग, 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 भाग। जाती, अइहा जरूर। तू घरे में, घरे में जा बहुत जल्दी। जाए के ना, चला घरे में। आयन माई, आ रहे हमार घर उजारे। आ रहे जीजा के सेवा करे, हमार ना है। नदीगाड़ू, अबहिन तू रोवत है, कैसन बहुत याद आवत बा, बहुत याद आवत बा, मुंह बंद कर एकदम। अरे? पानी देत रही। डंडा खोजी। याद आवत बा। अरे भाई, अरे, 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 अरे। मुंह बंद एकदम। माई आए रहे नहीं है, चपलाए। आज के बाद ससुरारी के नाम मत लिया और जाए के जरूरत ना बाहर। ठीक बा? आज के बाद तोर दवाई सवाई हम न लियाई। मर जतन, रोगाई जो, हमसे तोसे हमार रिश्ता खत्म। हमें मरे दा, हम मर गया, केहू बोलइबो मत करा। ठीक बा? केहू न बोलाई, तोके दवाई वाई कुछ न करब। हाँ, मत करा, हम जाके तोके रोग पकड़े ना, उ रोग छोड़े ना, उ रोग तोके ऊपर लेके जाए। देख लिही, ते काने टाइफाइड हमरे पकड़े ना, हम तोर बीमारी जान गया जौन तोकरे पकड़े बा। हाँ। मर जो। हाँ, मरे दा, चला, मुंह बंद करा अब। रोवे गावे के ना बा और चला आवा काम करा अब। हमें मरे के मनावत है। फिर कहाँ गए? मुंह बंद एकदम। हम जात ही घरे में, मुंह बंद कइ के जा काम करा मनई ने। तनी जीजा तर फोन लगाई, जीजा बिना तनको हमार मन ना लागत है। हेलो। हाँ, सड़ुआइन। हाँ, जीजा। हाँ। हमार तनिको मन ना लागत तेरे बिना। हमरो तोहरे बिना तनको मन ना लागत है, जीजा। तोरे बिना जाए के बाद मोटकी हमें बड़ी मार मारे से। हे जीजा, हम कब अइबा? तू टेंशन जिन ले, हम आवत हई तोरे लगे, चाहे जैसे आवत हई, कौनो बहाना हम मार के आवत हई, ठीक हो? ठीक बा जीजा, जल्दी आवा, देखा तोहरे बिना हमार बिल्कुल ना मन लागत है जीजा। ठीक हो, ठीक हो, हम आवत हई। हाँ ठीक है जीजा, आवा। हाँ, आवत हई। ठीक बा। टेंशन जिन ले। चला ठीक हो। का बे, ओ कैसन ये बुलुक्का करत है, कैसन कैसे बतियावत है? उ डॉक्टर के फोन आए रहा, कहत रहे आके दवाइया ले जा अपने मेहररुआ के। अच्छा, अच्छा, ला तब। जात हई तोके हम दवाई आने। अबहिन तो कहत रहे दवाई आने ना जाओ, अब दवाई आने जाते हैं। नहीं, सोचत हई ठीक आ गया तू जल्दी से। ठीक बा, ठीक बा, चला। चला। आवा, चला। चला। एकदम पूरा साथ दोहू। एकदम देब जीजा। हाँ, चला। टेंशन मत ला तू। अब हम तू तो एक होई गए हई। चला। पूजा! ए पूजा! कहाँ आई तैं? आओ। अब देख, अब जौन तैं उखाड़े के उखाड़ ले। आई जो। का करिए रे? जा, रो जो करे को जौन कर, हट। गाड़ी ऐंठत रहू ना। ले। हाँ। ए, अभी हमारा आदमी हो गया। ए। अगर ज्यादा मरबू ना तब जान जेबू। हाँ। मार, मार, मार तो मार, मार। तू बहुत मारे रहू हमें। रोगाई सताई दे रे ना मैं, मेहरारू। अब घर में से तू निकल। अब हाँ, बस। करे हमरे आदमी मिला रहा तो करे, हाँ, हाँ। ए! अब तू घरे में से निकला। हाँ। हट। जीजा, एक काम करा कि जल्दी घर में से बाहर निकला। भाग। हाँ। अरे, ऐसन मत करा, हम ना जानत रहे तू ऐसन कह दे। हम ना जानत रहे तो रोगही है, सकहाई है, तोर रोग ऐसन न ठिकाए तो मर जाबी। हमर रोगही ना रखे के हमर जी। दवाई आने के रही, का कही का? हाँ, तो दवाई अपन लेके आई के। हट जा हमरे लगे से तैं। चलो। पहले घर से बाहर निकल। घरे माले तो मार देबे की। ठीक। भाग नइहरे अपने ते, भाग। चला। भाग। अभी हमार घर होगा। अब हमार तोहार घर। हाँ। अरे माई हो माई, ई का होई गे? माई के फोन लगाई पहिले। हेलो माई। हाँ बिटिया। अरे माई, सोनलिया बियाह कइ लिहस हो। अरे बिटिया, यहीं आए रही, हमहू झगड़ा के रही, कहा हम जीजा से बियाह करब, जीजा से। अरे माई, काहे ना समझाऊ हो? तो का करी बिटिया, अपने रोटिया में लतवा तोहई मारू, तोहई बोलाई, क्योंकि अपने घरा तोहई तो किहू ऐसन कमवा। अब हम का करी, कहाँ जाई? ए बिटिया, चली आवा तू हमरे लगे, रहाई दो के वही बदमाशनी के। ठीक बा माई, आवत है। आवा। जा, जैसा हमरे संगे करे, वैसे कबो सुखी रात न जाबा। सड़ुआइन हो। हाँ। आज से ई घर केकर? हमार तोहार। हाँ, तो हम तोहार सड़ुआइन थोड़ी भए। अब तोहार मेहरारू है ना। मेहरारू, वाइफ, मेरी धर्म पत्नी। पत्नी। छोड़ा, रोगान सकान रही, अगर तू न बताए होतू न, तब तो हमार जिंदगी खराब रहा, बीचे मझधार हमें छोड़ देत, हाँ, मर जात। जब तू हमें ई बात बताऊ है, ओकरे रोग भव न, पहले हमें तोहरे कुछ ना इंटरेस्ट रहा, लेकिन जब तू बताऊ है ऐसन ऐसन बात, तब तो हम कहे कि हमरे हक में बात करत हो हमार सड़ुआइन। सुना, काफी टाइम हो चुका है और हमरे पास तो फोन वोन रहे नहीं। हाँ। अब हम सोचत ही कि एक में आईफोन दिवा देता। आईफोन लेबू, इतनी छोटी सी बात? हाँ। तो हम कल आईफोन लेके आवत है। ठीक बा। हाँ। हाँ। और? और के चैन ले लिहा, देखा गले में चैन वैन ना है। चैन चाही? चला ठीक, हम चैन भी ले ले। और? और कुछ ना, जब चाही तो मांगा। अब तोहार तो नैहरे से रिश्ता खत्म। बिल्कुल खत्म। हमरे यहाँ से रहू हरदम। ठीक? चला तू आराम करा, हम इससे बढ़िया जाई पहले तोहे लेते आई। हाँ, ठीक बा। ठीक, अपन ख्याल रखू। हाँ, हम ख्याल रखा। खूबसूरत घर हमार और आईफोन और सोने का चैन पहनब, केतना एकदम अच्छा फील होत है। अब लागत है कि हम एकदम शहजादी लागत है। The next day. Darling. अरे, चन्ना खात हऊ? अरे, मुँह दा। अरे, तू तो खाया है ना। एक, एक। नहीं, तू खाया है, दा पहले। ई का लिया है? तुम्हारा आईफोन 14 प्रो मैक्स है। अरे वाह! अरे सिकड़ी। वाह, कितना अच्छा है। देख लो, देख लो, पहले देख लो। हम बाद में देखब। और ये हम कहत रहे, तोहार कौनो कपड़ा उपड़ा गंदा हो दे, धोई दी। नली पर रखा है, जा धो दा। पहले से रेडी रखे हो? हाँ, हाँ। तोहें कुछ ना करे के बा, खाना हम बनाइब, कपड़ा तोहार हम धोइब, हाँ, हाँ। ठीक? बिस्तरा तोहार हम लगाइब, ठीक? और कुछ? जब काम पड़ी तो बता देब, ठीक? चला ठीक है, पानी हम भरब नहाए बदे तोहें। हाँ, ठीक। ठीक? हाँ, खेते में हम जाब, गोरू बछरू हम करब। हाँ, सारा काम करी है, लेकिन पहले फटाक दे कपड़ा धो दा, पहने के हमके नहाए के होई त। ठीक है। चल रहा हूँ। हमार गिफ्ट, वाह, आईफोन ले ले है। अब अपने सहेली से, अपने दोस्तन से बतियाई पहले। पहले जल्दी सिम लगाई, जल्दी बतियाई। अपने मेहरारू के कपड़ा पहले हम धोई देई। कितनी सुग्घर एस मेहरारू हमार बा। हाँ। अरे, कितना सॉफ्ट सॉफ्ट ओकर कपड़ा बा कुल। हाँ। आहा, अरे। ए, एके काहे छोड़ दे, ला हमार लइगी एके। अरे हमार जानू हो, लावत आ रही हो, हम धोई देत हई। हाँ, कुल धो के डाल दिया। अरे माई रे माई। लगो ना आइन, भाग गइन। पहली हमार ऐसन मेहरारू हो, ऊ त रोगही रही, ओकरे त दिले में छेद होइ गे रहा। जना हमार सड़ुआइन मेहरारू बन गे, हमें बताए देस, हमार जिंदगी साफो साफ बच गए। हमें अब चाहे कुछ भी होइ जाए, लेकिन अपने मेहरारू के ना छोड़ब। आहा, अरे, कैसो फरियाए उठा, ले चली, नहाई देई। वाह रे मेरी डार्लिंग, तू आके मेरा जीवन धन्य कर दी। डार्लिंग। नो डिस्टर्ब करो मुझे, देख रहे हो ना मैं फोन चला रही हूँ। अच्छा, ये तो तोहन डिस्टर्ब करब, के के डिस्टर्ब करब? तोहे काम और कोनो ना है का? जाके आउ गाय कोयर डाल आवा। एक्को दांत अपने लगौ त रहाई देवा करा। देखत ना है, फोन में काम करत ही। काव, काव करी? कोयर डाल आवा गाय के, जा। काम करत ही इतना बढ़िया फोन में, तू आके टपक पड़त है यहाँ। रातों में काम, दिनों में काम। कातुन हम भाग जाइत कतौ। तोहसे बढ़ के ई मोबाइलिया है। ला खाई ला, गइयो के थोड़ा डाल देई। ला, गऊ माता इतना दूध दू, इतना दूध दू न, ताकि हमार मेहरारू जवन पतील के बा मोटाई जाए, ओकरे हड्डी पे मांस चढ़ी जाए। चला, सबेरे हम लगावे आई, अपने डार्लिंग के दूध दे देई, पी लें। डार्लिंग। हाँ? दूध। अरे वाह। ई कहत हई? पी। अच्छा। अरे, ए, ए, हमरो हिस्सा उही में बा। का? हमरो हिस्सा उही में बा, आधा छोड़ दे। तू का करबा पी के? हैं? तोहरे ढेर कमजोरी धरे है का? तोरे सहारे हम चलब? ज्यादा बोला एक्स्ट्रा मत, तोहे ना हो आया है, ठीक है? और प्रोटीन डाला रहा है, प्रोटीन डाला रहा है कि ना? प्रोटीन? हाँ। प्रोटीन में डाले रहे, हम पहले से मिलाए रहे। हाँ, तो हमें पिए बिदा है, तोहे पिए बिदा ना है। और तू जाके और कोनो देखा काम वाम, हाँ, जाके करा। फिर यहाँ बार बार ज्यादा टाइम तक यहाँ मत रुका करा, ठीक है? डार्लिंग, तू हमें जौन कहा तूने हर शर्त तहार मंजूर बा। तनिका खाली 5 मिनट हम ओकरा आए दे ओकरा अपने लगा। नहीं, जाके पहले चाय बनावा ना, देखा बिस्तर उस्तर लगा। कितनी अच्छी है वो, कितना निक तहार नकिया बा। अरे बलवा तहार रेशम। कहा थी ना पहले कि और दूसर कोनो देखा काम वाम है, जा कल आई लोटा लेहे जा। ऐसे दूध रोज रोज लिया के देवल करा। आ गाय के तनी बढ़िया से खियैले जा, ठीक है? एक आध लीटर बस दूध देवल करत है हमरे भर के। हाँ, अभी तू गया नहीं? जात है कट्टी। बताई हम तनी अपने सहेली से बात करी, देखी हमार सहेली का कहत है। हेलो। हाँ सहेली, और बतावा कैसे हऊ? कैसे हमें याद कैलू हो? कल तनी तोहे फोन लगा के बताई दी, एक बार फोन लगा रहू ना, तो पूछत रहू हमार राज कि तू अपने जीजा के कैसे पटाऊ। तो अरे सोचे हम हाँ बताई भाई, दी। बताए दे तनी तो। उ का है ना, हम अपने जीजा के ना, उ ज्यादा पैसा वैसा दीदी के ऊपर खर्च करा, हम झूठा के दीदी के बोल दे है। डार्लिंग, डार्लिंग, कहाँ गऊ हो डार्लिंग? चाय। कहाँ डार्लिंग गई ना, हमार देखात नहीं। वाह, हाई अमरूदे लाए। वहाँ जाए के पता न का करत हैं। हम अपने जीजा से दीदी बदे डार्लिंग। बोले रहे कि मेरे दीदी के दिल में छेद है। झूठ बोले रहे। पता है काहे बदे झूठ बोले रहे? पैसा के नाते। काहे से कि बढ़िया बढ़िया पैसा और बढ़िया बढ़िया मोबाइल, सिकड़ी पहिने बिदा हमार बहुत मन करत रहे। और कौनो खास ना हमरे जीजा में, उ तो देखे लग बुढ़ा डकरा बा, हम ओकर तो टिक सकत नहीं। उ तो बस हम पैसा बिदा आए रहली है ना, और ऐसे हम थोड़ी आए रहे। जानू सखी, हम ओके ऐसे ही भावना देहिला, पर हाँ, वो समय ना करे रहा तब। करे? का बतियात है? हाँ? केकरे दिल में छेद काऊ? बताओ काऊ? कुछ ना। हाँ? कुछ ना। तोरे दीदी के दिल में छेद ना रहा, तो हमें झूठ झूठ बहकाए रहे? हाँ, हमसे झूठ बोले रहता है? ते झूठ बोले रहे अम्मा, ते झूठ बोले रहे हमसे। अरे बाप रे! ते झूठ बोले रहे अम्मा, हाँ? ते झूठ बोले रहे अम्मा, ते झूठ बोले रहे। अरे, अरे माई, हम अपन मेहरारू करे चक्कर में छोड़ दे। अरे, अरे माई रे माई। हमसे गलती हो गई ना। अरे बाप, का झूठ बोली, का झूठ बोली ते हमसे? ऐसा ना दे। ए जीजा, छोड़। चल हट, ते हमार घर फोड़ दी। हम अपने, अरे बाप रे बाप। हाँ, ए जीजा, माफ कर दो, गलती हो गई है ना। हम अपने मेहरारू से इतना प्यार करत रहे, ई काली नागिन बन के आइ गई मेरे जिंदगी में। अरे बुरी माई रे माई। भाग, मोबाइल दे हमार, मोबाइल दे, मोबाइल दे। अरे मोबाइल ये कर दा। मोबाइल दे हमार। ए जीजा, मोबाइल मत छेड़ा। मोबाइल दे। भाग, भाग, तोके जहाँ जाए के भाग, भाग ते। ए जीजा, माफ कर दा। भाग, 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 भाग। भाग, भाग। अरे माफ भाग। कर। ते हमार घर बिगाड़ दे। हमार मेहरारू छोड़ के मैं चली गई, हम तोरे चक्कर में आई गए, ओकरे रोग रहा। और ते एकदम साफ है। भाग, भाग हमरे घर से, भाग। भाग। अरे माफ। भाग। अरे राम। अरे मोरे माई रे माई। बतावा, हम अपने मेहरारू छोड़ के अपने सड़ुआइनी के चक्कर पड़ गए। बतावा, ओकरे कहे मा हम आई गए, अपन कान ना टोए। अपने मेहरारू से कब्बो ना पूछे कि तोरे ही कुल बा रोग। डायरेक्ट एकर बात मान ले आँख मून के, लेकिन हम ऐसा ना करे के चाहत रहा। अब घर के न भाई न घाटे के।